नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे, चाहे जहाँ घूमी, चाहे जहाँ टहरी, चाहे जहाँ घूमी, चाहे जहाँ टहरी, नैहर के गली गाँव राजा बड़ा नीक लागे, नैहर के सुख चैन राजा बड़ा नीक लागे। हाय रे दैया, अरे हमार बिट्टी, तू काहे का लीपे उपे लागिउ दादा? अरे त का होइगा बड़की भौजी? जाए हमारी बहिनी, दुइ दिन की ताई आए है नैहरे, त तू लिपना पोतना करे लागिउ। आहि रे दैया, जाग उठला बहिनी, अब हमरे तीन तीन जनी के रहते तू चला लीपा पोता। जा बहिनी, अगर बूढ़ा जान गई ना त हमरे सबका 72 72 गारी देइहैं। अरे बहिनी, चार दिन की ताई आए है, घूम टहर लिया गाँव देस मा, सबसे मिल भेंट लिया। ससुरे में तो वैसे संझा सबेरे भिरान रहती होबू। हाँ जीजी, सही कहती है गुठला बहिनी, का तोहरे सब जनी लीपे पोते लागिउ? अरे अब का करी हो भौजी, देखे में दुआरवा एकदम चिरिक गा रहा, ठावे ठाव भुइयां वदरी गई रही। अब हमरा जियरा एकतात रहा बैठे बैठे, त हम कहे लावा गोबरा धरे बा, लावा लीपी डराई। अरे बहिनी, रहाई देहे हुआ तू, का तू लीपे पोते लागिउ दादा? हाँ बहिनी, रहाई दिया, रहाई दिया, तू लीपे उपे कब्बे हम लीपी लियब। अरे जा ये ललका भौजी, का हम खियाई नाई जात है लीपे में? आखिर ई बतावा, तोहरे सब जनी एक्को टहल करे नाई दिया तू, बैठे बैठे हमार जीव अकतात है। जा तोहरे सब आपन टहल के देखा, अब्बे हम लीपी लियबे। हे बड़की जीजी, देखा केतनी नीक नंदिया है, हरदम कौनो न कौनो टहल करतीन रहत हिन। हाँ हो ललका जीजी, सही कहियो, सबेरवे हमरे सथवा उठ जात हिन, केतना मिनहा करी थी मनबे नाई करतीन। जइहें दुआर बहरिहें, दलान बहरिहें, वसारा बहरिहें, तब के ललका जीजी अइहें, झटपट सब्जियो काटि देइहें, मसलवो पीस देइहें, पिसनव सानि देइहें। इहे जानि लिया, हाथो हाथ कुली टहली कराइ लिया थिन। राम धे जीजी, हम तो इहे मनाई थी भगवान से कि जेका दिए भगवान ऐसे नंद दिए। हाँ बहिनी, सही कहियो, नंद तो बढ़िया दइ देहे हैं भगवान अपने सबका। हाँ जीजी, सही कहू, नाई देखा तू, चटकीला वटकीला के नंद तो महा घुरमु सही है। आई मारा बहिनी, चटकिलिया का नाव ना लिया, जैसे चटकिलिया भतार काटी बा वैसे ओकर नंदिया है। सही कहू जीजी, जैसे के तैसा। हम तो कही थी भले करा थिन ओकर नंदिये भले। राम दे कहत हई जीजी, चारे दिन की ताई आवत ही नंदिये, मुला चटकीला ले कटा जुझी, ले कटा जुझी, राम दे एकदम हंगामा मचाए दिया थिन। होए बहिनी, छोड़ा हटावा, कम से कम आपन नंदिया सही बा। हई मस करे ना पटीदारी। देखत यहाँ बहिनी, सबेरे सबेरे उठ के दुआर मुहार लीपी डराई हमार बहिनी। या जीजी, जब नंदियो अपने सबकी ताई एतना करत हैं, त कुछ अपने सब कई दिया जाए। आय, ऊ का रे ललकी? अरे इहे जीजी, कि नंदियन का कुछ नीक नेवर बनाई के खवाई दिया, जहिया ले हई। अरे हाँ रे ललकी, एका त हम सोचबे नाई किहन। अच्छा ललकी, एक काम करो, वही प्लास्टिक के डिब्बा में उर्द दरी के धरे हई, जाए के एक भगोना भियाई दे। आ जाई हम अरुई के पाता तोरी लाई, बढ़िया सहिना कढ़ी बनाई दी, खाए लिए नंदिये। अरे त जीजी, अकेले केतना पाता लाई के आए पउबू? दखिनाही का कहि दी दलिया भियाई दे, चला हमहू तुराई लाई पतावा। ठीक बा, जा दखिनाही दाल भियाई दे, हमरे सब जात ही पाता लाई के आउब। अब बढ़िया मस्त चटकवर सहिना आ चटपटी कढ़ी बने। देखत यहाँ बहिनी, हमार भौजी ओजी केतना मोहात ही हमका, चाहे जब आई थी तब एक से एक चीज बनावत ही, एक से एक चीज खवावत ही। राम धे बहिनी, ज्यादा नाय, चारे पाँच दिन रहे के पाई थी, मुला जई दिन रही थी तई दिन एकदम जियरा हरियर होइ जात है। ससुररिया फिर जाइन के नाय मन कहत बहिनी। लावा बहिनी, हाली हाली लीपी डराई, अब हमार भौजी ओजी सहिना बनावे जाती हैं, जौने नहाई धोए के बढ़िया फ्रेश होई के खाई मजे से। अच्छा फिर चला बड़की जीजी, चला पतवा तूरी लाई। आ जा रे दखिनाही, दलिया जल्दी भिया, नाय गलबो ना करे। हाँ? कैसे बनी, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी? अरवी के पता बिना सहिना कैसे बनी? कैसे छनी हो जिज्जी, कैसे छनी? कैसे छनी हो जिज्जी, कैसे छनी? बिना तेले कै सहिना कैसे छनी? अरे मोरी मैया रे, का रे ललकी, का होइगा कुली तेलवा? अबहीं आठव दिन नाय भवा पेराए। पाँच घानी सरसों पेराए के लाए रहन है, कुल चूकी गवा। और का जीजी, एतना एतना मनई के खर्चा बा, संझा सबेरे दू दू तीन तीन मेर के सब्जी बने, दाल बने। आ ढेर के दहरे बटुरा रहे, चाउमीन बनावा करे, मैगी बनावा करे, कोई हरदम बनावा करे थे तो चुके ना। आ फूंका परे जाए बहिनी, एक हफ्ता में 5 लीटर तेल आए। एतनी तेल के खवाई दादा। अब्बे बुढ़िया जानी पाए ना, तो तोहरे सब जनी के चुका है ये बा तेलवा, तब इहे हुए तेल नाई ना, तेल नाई ना। तब बुढ़िया काने ले खबर जरूर पहुँची जाए। और जहाँ बुढ़िया जान गए बहिनी, तब तो जान लिया फिर भद्दरई बाय। पूछे जरूर बहिनी कि 5 लीटर तेलवा आखिर कहाँ चला गा एक हफ्ता में। अरे बड़की जीजी, ढेर परेशान ना हुआ, बिहान तू पिछोरवा खड़ी होइ जायो और हम एक झोरा सरसैया भर के पकड़ाई दियब, ले जाए के बजरिया मा से पेराई लायो। अगुआरे कहीं नहीं आयो, यही पिछोरवे कहीं चली आयो। बस जान लिया अपने सबका कामो होइ जाए और बुढ़िया जानियो ना पाए। मान गए रे ललकी, आज पहली बार दिमाग लगाए देहे तहूँ। अरे बड़की जीजी, दिमाग तो हमरे बहुत बा, लेकिन तू लगावई नाई दिया तू। हाँ? अच्छा ललका बहिनी, ये पतवा होइगा मतलब भरे का, चला अब भागी चला जाए। हाँ जीजी, चला वही सरकारी नल पर धोए लिया जाए। हाँ बहिनी, एक पानी हियाँ धोए लिया, अब एक पानी घरा धोए लिया जाए। एक बात तो बा हो बड़की जीजी, हरियर हरियर खेतवा यही सैती केतना नीक लागत है। अरे काव कहती है ललका बहिनी, एकदम देख के मना मोहित होइ जात है, मोहित। देखती है जीजी, और एक पतवा केतना सुंदर लागत है देखे में। ए जीजी, मोबाइलवा निकाल तू, एकाठ सेल्फी लिया जा तब। अरे ललकी सही कहे, बहु नीक फोटो आए हम। रह जा, निखारत है मोबाइलवा। अरे आ जीजी, लव तू हमारा खींच, तू अकेला अकेला के मार खींच डारती है। रह जा ललका बहिनी, रह जा, बस एक ठो और। ए हाँ, देख रे ललकी, केतना नीक नीक फोटो आए बा। लव तू जीजी, हमारा खींच तू, हाँ, नाही तो अकेला खींचती है। अच्छा ले, ताकू ललकी, ताकू कैमरावा मा। हाँ, एक ठो, यस, यस, यस। रे बस करा हो जीजी, अब चला ना, बड़ी देर होइ जाए। अरे ललकी हो, देख एकदम संझा होइ गए। अच्छा जा बड़की जीजी, जौन पतवा तूरे हो ले आवा, अब चली लेके। अरे वाह बड़की भौजी, इतना मस्त खाना बनाए हो कि एकदम मजा आइ गए खाए के। हाँ गुठला बहिनी सही कहती है, बहु नीक कढ़ी बनी बा बड़की भौजी। ए भौजी, तोहार डुबकिया हमका बहु नीक लागत बा। जीजी बूढ़ा नाय कुछ बोलती है, उनके मन के नाय बना बा का? पूछती नाय रे दखिनाही, एक दाई पूछ बूढ़ा से, पूछ कढ़ियावा नीक बनी बा कि नाय? अरे अम्मा, कुछ बोलती नाय आहा, न खाती नहीं आहा, कढ़ियावा नीक नाय बनी बा का? बनी बा, नीक बा मुला, इहे नोनवा तिनची धीम बाय। का चिम्मच नोनवा और परा हुआ त बढ़िया लागत। या ले बहिनी, कुल मनसेधू खाई लिही, गेदहरई खाई लिही, केहू का नोन कम नाय परा। अब बूढ़ा कहती है कि नोनवा नाय परा बा। वही बगलिए बिटियो उनके बैठी हैं, एक जनी नाय कहती हैं कि धीम बा नोन। अरे जानतू नाय बड़की जीजी, बुढ़िया का आदत हुए कमी निखारे वाली। आज तकले बूढ़ा कहियो कहे हैं कि नीक खाना बना बा? हाँ हो ललका जीजी, अपने सबके बनाए ऐसे कहथिन। हम तो बहिनी, तू चाहे केतना मन लगाए के खाना बनाए रहा, चाहे केतना नीक नीक आइटम डार के बनावा, मुला ई बुढ़िया कहियो नाय कहत कि आज नीक खाना बना बा। कौनो न कौनो कमी जरूर निकाल दे भतार काटी। का रे माई, कहाँ नोन धीम बा? इतना बढ़िया चटकोरे नोन जनात बा, त कहत है नोन धीम बा। अरे नानी, तुहका तो पनिये घोर के दे दिया तो तू कहबो नीक बाय। यैसे कढ़ी बनात है, महू कहियो कढ़ी बनाई दी, हाथ चाट लिया सब जनी हाथ। चलिए है मार कढ़ी बनावे, बहुत खाए है ये सस डुबकी कढ़ी, कहीं ना पकौड़ी। अरे बूढ़ा, आज तकले केउ तोहरे मन के बनाई पाए बा कि हम ही बनाई पाऊ? अरे तो मन लगाई के खाना बनाई जात है, तब नीक बनत है। अरे सब जनी की नाई नाई कि मोबाइल चलाई ली, पिक्चर देखा करी, खाना बनावा करी, जार भूज के फूक ताप के धई दी। ओ ही रे मोरी मैया, कब हम मोबाइल चलावती रहन दादा? अरे ललकी, हम मोबाइल चलावत रहन खाना बनावत के? ए, चुपाई मारे रह तू बड़की जीजी, तुहू काई का बुढ़िया कहे में लागत हो। नाही बहिनी, जब झूठा मूठा केउ कहत है ना, त देह बर जात है, देह। अरे बड़की भौजी, चुपाई मारे रहा, माई क तो आदत या। हाँ भौजी, माई के बात के ध्यान ना दिया, बहु मस्त खाना बना बाय। हाँ भौजी, तोहरे सब जनी गुस्सा ना, हमरे सबके मन के बनाए है, बस बात खत्म। माई के बातिन छोड़ दिया, ना उ सुधरी ना कब्बो सुधरे। हाँ?